शासन प्रशासन की इज्जत करते हैं, इसलिए डिस्क्लेमर दे रहे हैं। निवेदन करना चाहूंगा, कोई चैनल न बदले। इस शो के सभी पात्र और घटनाएं काल्पनिक बिल्कुल नहीं हैं। अगर किसी वस्तु, व्यक्ति या घटना से कोई संबंध निकलता है तो याद रखना, चाचा विधायक हैं हमारे। इस शो को देखकर सिर्फ मुस्कुराइए, क्योंकि हमारा उद्देश्य किसी की भावनाओं को ठेस पहुंचाना नहीं है। लेकिन अगर फिर भी किसी की भावना को ठेस पहुंचती है तो आओ कभी हवेली पर। ए भैया, दे दे भैया, लाओ, 10-20 दे दे भैया। यार, एक आध दे भैया, दे दे, लाओ भैया। हाँ भैया, ता भला हुआ। ए चाची, चाचा, दीदी, बहनी, कुछ दे दे। ए, दे ना। ए भैया, दे दे भैया, ए भैया, दे दे, लाओ, कुछ दे दे। अरे भैया, फोन पे, फोन पे कइ दा। मॉडर्न जमाना है, कइ दिया। ले, ए पे डाल दे क्यूआर हमार। ये काम ना करता इसका। पेटीएम, पेटीएम करा, पेटीएम करा, ये चलाई थे। ले, ए पे करा। कितना करी? 500 रुपया कइ दा। दे दे भैया, दोनों। आशीर्वाद दे जा। हाँ। जा, तू सफल होइ जाबा। और आवे दो चार जने। और का? ए चाचा, चाची जो हुआ आवा, दे दे दो चार रुपया। ए चाचा, दे दे 2 रुपया। ये दे दे। ए बेटवा, जोन भय है, हमरे पेटे में 3 किलो चूहा कूदत है, बहुत तेज भूख लाग है, जोन मिले ले लेके आओ, मड़ार एकदम पेटवा में नाचत है। जा बेटा। इतने में कहाँ मिले, 3 रुपया तो बाटे। अरे कुछ हुए लेके तो उबा। का लेके आई? भोसड़ी के, हमहिन पैदा करेन, हमहिन के कानून बात बताओ था। तुमका कानून ना बताओ तई, बचपन से लेके आज तक हमहिन तुका कमा खवाई, ठीक है, जाई चोरा चोरा लेके आई, चोर चमार कइ के। और तू बताओ ता तुका खवाई थी। मतलब हमरे बेटो है कि हमरे ऊपर आग मूत बा। आग ना मूता तई, हमहिन तुका खवाई थी, तू कहियो हमका कमा खवाया। मारो सारे। काहे मारता है तू? अरे मारो सारे तू का। बतावा ले, जब तक जाने लायक भाई, हमहिन कमा कमा इनका खवाई थी, हमका एकदम ये ट्रेनिया आई गया यार, वाह सरदार। हाँ। वाह, ट्रेन आवत है। हाँ, अब तो आज दिखाता है मौका। आज एका लूटे का। आज एका ट्रेन लूटे का। आज लूट लिए का एकदम। हाँ, ठीक है यार, जब सरदार हाथ कौन दे रहा है, हाँ। ये दे फाड़ दे। परेशान होइ गया यार, ये तो हमारे बाप हमेशा परेशान कर। अरे राजू भाई टीम, हाँ, एके लगे ढेर माल पानी होए। चली यहीं कहूँ जुगाड़ लगाई, तू तो बहुत मालदार आदमी है। ए राजू भाई, हमार पर्चिया का होइ गया? कहूँ रांधे, चोर के घर में चोरी कइके गा है का? वाह, जाता है, वाह, वाह। चल देखी तो कहूँ नाटे साथ। चल देखी। बंदूकिया ला तो। अरे, ये सब तो खदे नहीं आए, अब काउ करी? चोरा के हमें सबके लेके जाबा तू? तो का करे? दो चार पैसा बाप दे दे। चोरी, चोरी करत है, तू चोरी करत है का? कमा खाए ना सकते का? तू बहुत कमात खाता हमार बताओ ता। तू बहुत कमा खाए लेता का? और का कमात खात ना फिर? तू चोरी उचक्की करता। तू चोर है। हमें सबके खान तू बन के दिखाओ बदमाश गुंडा। ए, अपने आप का तो सब बदमाश कहते हैं। और का बदमाश होबे करे। ए माँ, देखा पहले पर्स में 1 रुपया ना है ना, ला अपन पर्स पकड़ा। बोलता का मारा तो सारे पहले जुट के मारा। पर्स। उठा, अब की दिखाए ना पड़े मेरे इलाका में, नहीं चाप दे। जिंदगी खराब है यार। बाबू। का रे आला दिनवा? का करता हुआ पेड़वा बैठ के तू? बैठा है, सारे लाए ना कुछ खा के, कह रहे हैं भूख लागा है हमरे बहुते। नीचे उतर बताई, मार खाई गए नमाज। दे भोसड़ी के। अरे बैलपुर वाला जौन डनवा है, बहुत फेमस, का नाम बा ओकर? राजू। राजू भाई। हाँ, रजुआ सार बहुत मारिस यार। होए? हाँ। वो मिल के रहा तुमका? हाँ, ओके बटुआ मार ले रहे। बाबू आवा जल्दी यार। आवत है, के पहले तू का? ओए रजुआ बहुत मारे बा, जल्दी आऊ बा। जय बजरंगबली। बहुत मार खाई। आज के बाद हम चोरी चमारी ना करब, ठीक है? काहे ना करबा? इतना मार खाई, तुम्हें कुछ पता है? कहाँ, कहाँ मारा गया है? देखी। देखा हो खाना। अरे देखी बेटवा। का देखबा? मुँह का देखा था? हाँ, मारे हैं, हम जात है अब। कहाँ जात है? हम जाते कमाब खाब आपन, तोरे अब गए न रहबे। तो हम का खाई रे, हमरे पेटवा में चूहा कूदत है 3 किलो। कूदे तो का करी? जब देखा तब सारे। हम ना जाब। काहे ना जाब? हम ना जाब। काहे ना जाब? हम ना जाब। हम ना जाब। काहे ना जाबा? जाते जा, जाते, जाते, जा जल्दी जा। जाते, जाते। जा, हमरे भूख लागा है, तू कहिया पड़ा है सारे, हुआँ चोरी के, हुआँ चोरे के लगे जा, भाग सारे, भाग। जाते। अरे मारी, मार, मार, मार। या मारा था, या मारा था मिटकनवा। हाँ, इहो रजुआ टीम का है का? मोबाइल चलावत हैं कि मोबाइल ये चापी पहले चली। ए राजू भाई, राजू भाई। का हुआ बे? वो हमार मोबाइल छीन के लेके भाग गया। के रहा ना? अरे पता ना के रहा, चोर है। पहचान तो नान का? पहचान लिया, मिल जाए तो। चल अपन आदमी बुला, चल दी। ए, कौन है? अरे झगरुआ मगरुआ। अरे ये सब फिर पीछा कर ले हैं, कौने तरफ से जाई अब? इधर एक साइड गया है का? हाँ, लागत। हाँ, चल देखी तो। ये जा देख बे। अरे सरदार, हम तो जाए, अंधेरा का, खड़े का जा, तू ही जा। अरे हर बार हम इनका भेजा सारे सरदार होई के, हम ही सरदार की तू ना जा पावता का? नहीं, तू जा एक बार देख के आवा। हम ना जाबो, अब जा खोजा ना, तू चला देना तो सबके फोन लेके भाग आए, हम ना जानते हैं। जाए बिना मैं? हाँ, जा देख के आओ तो, जा, जा देख, जा देख। यहाँ अकेले यार, हमही और के देखातो ना बाटे। ये कौन चीज है हो? तो बहुत गंदा है। अरे वो सस्ते टीवी का एक्टर, पहले आराम से हंसा, ठीक है? इतना ना एक्टिंग दिखावा हमका। ये बताओ तू एमा का करत रहा, के हुआ? आका, आज तू हमें ऐसे आजाद कर दिया, अब जौन विश मांगा तू हम पूरी करब। अच्छा, यस बात यह है, तो तू हमका एक ठी सुंदर सी लड़की ला दिया पहले। सुंदर सी ये लड़की आका? हाँ। कौन बात करे, हम तो आज लड़की हो तो हम अपन बियाह कर देई। अरे का बियाह होए साले, कलूटा इसके, हाँ, हमारा बियाह ना करे का है, हमें एक किला से बहरे निकले का है, हमें एक ठी लड़की चाहिए। जो हुकुम मेरे आका। की लड़की देता तू हमका, हम सुंदर सी लड़की मांगे रहन तुसे, ई तो तू हमका खिलौना लायक दे दा। आका भोसड़ी के आज तक हमें लड़की ना मिली, तुमका मिले? तो कितना तू जिन नया, जब तुम्हें लड़की ना मिली तो। आका? हाँ? जौन हमरे बस में रहा, ओका विश मांगा। तो का मांगे? लड़की मांगे तो दे ना पाए तू। सारी लड़की तुमका चाहिए, और कुछ मांगा? हमका लया कुछ दा खाए पी। सारे देह तो हड्डी है ना, खाबा है, जो हुकुम मेरे आका। मैंने आपके लिए पूरा कर दिया विश, लो। लाओ पहले खाई, बहुत भूख लागी है। आका मुँह खा। तू ना खा। हाँ। आए हो गए। आह, मजा आ गया यार। अब एक काम और कइ दा। हाँ, का? अब हियाँ से हमका घरे जाए का यार, कुछ गुंडे हमका खदेड़ ले रहे हैं। हमरे ता एक ठे निंजा सुपर बाइक खरीदा। निंजा? हाँ, बाइक चाहिए एक ठे। ले अब भोसड़ी के, तोर कबो बिसपुरी जल्दी होबे न करे। जो हुकुम मेरे आका। ई कौन गाड़ी ले आके दे दे तू हमका? एका चलाउब हम? आका मेरे, निंजा। अबे साले, तुका भैया झापड़ मारब, जौन जौन चीज तू लाके दे देता हमका। आका, निंजा बाइक है। निंजा बाइक, के बैठे है पे? आका, तू बैठबा, तोहार बीबी बैठी है। हमार बीबी है ये ना साले, मांगे ने की लड़की, तू तो लया गुड़िया दे दे हमका। तोहार मेहररुआ बैठे पर। मेहररुआ तू आपन बैठा ले, अपना ले जा, ए पे हम ना बैठब। आका, हम बैठब तो पाँच मारा। एका भाव आ यार, हम जौन मांगी ओका दा सिर्फ। हुकुम मेरे आका। ये बताओ, काहे तू सबके बिसपुरी करत है? रुका आका, मच्छर काटत था। हाँ आका, फिर से बोला। काहे तू सबके बिसपुरी करत है इतना? आका, हम 1000 साल बाद निकला ही। अच्छा, 1000 साल बाद निकला। आका। तब तो तू साले गंदा था, तोरे हाथ से छुई हम पकौड़ी खा लेन, बतावा। आका, और थू, साले तो आज छुआ, आज के बाद खाब ना, जा पहले नहाए का नलका पे। बोले। भाग भोसड़ी के। हाँ भोसड़ी, बतावा आका। अब लेके चला हमें हमरे घरे छोड़ के आवा। कैसे चलबा? एमे बैठ के चलबा तू? आका, हमरे नींद लागत है, यहीं सोए ला। हियाँ ना सोब हम। आका, तुम्हारी तीन विश पूरी होइ गई। तीन विश कहाँ पूरी होइ गई? ये सब तो दोस्ती के नाम पे खवाया ना। मांग्या, लौंडिया मांग्या और पकौड़ी खा के पेल के उल्टी गया, ओकरे बाद और का चाहिए तुमका? तो ये विश रही कोनो? तो का? ये विश ना आटे। तो कौन विश है? दोस्ती के नाम पे इतना ना कह सकते यार तू। आका, फिर से बोला। दोस्ती के नाम पे इतना ना कह सकता। ना करब। काहे न करबा? ना करब। तो का निकाले? एमन निकाले, फिर एम बंद कर दे। अरे नहीं आका, पूछा। हाँ, ले चला हमका घरे छोड़ के आओ। जो हुकुम मेरे आका। ई कहाँ ले आया? हमें हमरे गाँव में ले चला, छोड़ के आवा। लेकिन एक सेकंड, पहले हमारी कपड़ा चेंज करा। हम 3 दिन से ऐसे फटा चड्डा में घूमत है। जो हुकुम मेरे आका। अरे हाँ, हो तो, ई तो तू पूरा हमका एकदम चमका द्या। हाँ आका। हीरो लागत है कि नहीं? हाँ आका, एकदम। ठीक है, धन्यवाद। अब एक काम करा। हाँ आका। हमें तो लेके चला, और तू अगर यस चलबा यार, हाँ आका। जानता, तो तुम्हें सब हमरे गाँव वाले देखिहैं। हाँ। और कहिहैं के आए, के आए, बहुत हड़कंप मच जाए। हाँ आका। एक काम करा ना, तू यहीं बैठ जा। हाँ, भोसड़ी के। तो? अच्छा, हाँ आका। हाँ, यहीं बैठ जा और हमें ले चल्या। जो हुकुम मेरे आका। ठीक है, तो तू यहीं बैठा, ठीक है, हम खोलत है। जो हुकुम मेरे आका। ये। अब हम यही सहारे पूरी दुनिया पर राज कर सके, राज। अब हमें बड़ा आदमी बने से केउ केउ ना रोक सकत। बहुत काम की चीज मिल गई बे, अब पूरी दुनिया पर राज कर सकी थी। कहाँ रहन, कहाँ आइ गएन। अब हमें ट्रक खरीदे का है, बंगला खरीदे का है, एसी खरीदे का है, सब खरीदे का है, पूरी दुनिया खरीदे का है। और सबसे पहले एक लड़की खरीदे का है, शादी करे का। जल्दी जल्दी चल, बताई जल्दी। सरदार, अलादीनवा नीला रंग के आदमी लाए बा। नीला रंग के आदमी? नीला रंग के आदमी लाए बा अलादीनवा गौवा में। गौना में है का? हाँ। चली का अपना सब? हाँ। चला देखी तो। चला देखी। चला। चला। चला यार, बताई नीला रंग के आदमी आवा है, चला सरपंच से बताई तो। सरपंच के नेबुआ बुआ फरा बा। हाँ, तो हो। हाँ, तो चल, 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 ये सारे देखे हुए ना, मरबो कर। या बैठा है, इनका देखा था, या बैठा। ये क्या है भैया? तुका पता ना, मेरी गाँव गाँव नहीं आए, बतावा तो हमें सामने बैठा, हाँ? भाई, हाँ भाई। ठीक है भाई, बाप बैठा थे। यहाँ आवा सरपंच, यहाँ आवा। ये गाँव मा एक ठे नीला रंग के आदमी आवा है। हाँ, और पता ना कैसे आए उ, और ओका पता लगाओ के आटे उ, ठीक है? तो एक बार हमको दिखाई दिया कहाँ बाटे उ। अरे हमका एक दाँ खुदे देखान है उ सार, पता ना कहाँ रहन है। तो चला सब दिन मिल के हेरा जे ना। हाँ, हेरे का उनका, चला देखी के आटे में। ना हुए तो एक सुपारी दे दे, हेर दे बनरिया मुँह आए। और का? जागी बे? अरे अपने चेला चापर के भेजे हैं, काऊ का काम एका है। फूक दे, उड़ जाए वो। हाँ यार, ये तो सही बात कहा था, जीना सार बहुत हरामी है। हाँ, तीन जने के भेज दिया। हाँ, तीनों जने जाएंगे, हाँ। हमें हेर के लेंगे अपने सबका। एका पीछे करेगा, बहुत कमजोर लड़का है। हाँ, का पता कहूँ। चला भाई, फाइनली घरे पहुँच गए अपने। अब एका निकाली उकाली एमा से। निकला हो, कहाँ रह गया? हुकुम मेरे आका। ये वारिस कहाँ बोलता? लैट्रिन करता ही आका। अरे तू हम सारे काव करता, तू का एमा कैद करे रहन तो? अरे आका, हुकुम मेरे आका। ओमा का करत रहे तू? आगे करे ना आका। तू का एमा लेके आव रहन हम तो? ना सारे हगास ना लागत तोरे। का करत रहे यार इतना देर से तू? आका, 1000 साल बाद हगे ही। 1000 साल बाद हगिया त हमसे बता के जाए क रहा, तू काहे में लेके आ रहे हम? काका, कंडा पड़ गया रहा। कंडा पड़ गया रहा, हमसे बता ना पाए, हम तुका दवाई दवा देतन चौरे में। काका देखा आगे। हट, लेके। काका बताओ, अब चला। कहाँ? गाँव में काम है, मैं और विष पूर करा। अच्छा, कितना विष पूर करा? चिन्ह है ना, हमार विष पूरी करा, चला। हम तो भुलाइ गए हैं। भुलाए ना गए रहा। हुकुम मेरे आका। चला, एमा बैठा, एमा पहले बैठा तू आई के। आका, वहीं बैठे बैठे हमार दम घुटे लागे। दम ना घुटे लागे, हम तुका ले चला, एसी में बैठाओ। पक्का? पक्का। एसी लगवा देबा? हाँ, लगवा दे। हुकुम मेरे आका। ऐसे सारे से इतना काम करा देब ना, दुनिया में केउ बाप केउ से ना कराए हो। चला हो, अब तुमसे अपने खेते होते काम कराई, विष पूर के दिया। ठीक है आका, बहुत काम करवाया, वहाँ गड़िया चौराहा होई। अरे चौराहा होई दे यार, भाई काम बहुत है हमरे खेत में, ठीक है? तू का भेजत ही ना, ओका हेरे का है, तू का बता देती पहले। अरे सरदार, वो लीला रंग के आदमी आए वो। हाँ। हाँ, गाँड़ वैसे फाट गया, तोका देखते ही मान। अरे सारे, ओका कहूँ हमहू देख के हमरो ना फाट जाए। अरे इनका बौखलवा सरपंच जौन बौखल आए जने। हाँ, उनका बला ली, बला लिया जाए। हाँ, उन्हें बला ली, का पता कहूँ हट्टा कट्टा है सारे। पकड़ ली, पकड़े में ना काम ही आए, तू का भाई पता ना, चला बला ली। चला बला ली, साथे मिलके पकड़ लिया। हाँ, चला। देख ले, पूरा खेत हमरे आटे आए। ठीक है काका। एका पूरा तोरे कंधा काका हल लाद देबे। हाँ। और पूरा खेत जोत डाया। कवन है रे तय? ई नीला नीला का बनाए रे? कौन भेष बनाए का है? अरे जिन यार, तुका लावे मत, जल्दी कैद करी ना, अबे सब फिर तुका मारे वारे लगे, बहुत बेकार आदमी है। टेंशन ना ले आका। हाँ। हमारे रहते हुए कुछ नहीं कर पाएंगे ये सब। अरे बहुत मारा थे यार, हम स्टेशन पर धोए डाल रहे हैं। अब देखा आका। हाँ। हुकुम करा। सबका गिरा दे यहीं तो। आका, सबका मार देन। एक तरफा ऐसे पेलन, 14 के 14 एक के लात में गिर। ठीक है, अभी पूरा खेत हमार जोतवाए दे, ठीक है? हाँ। तोरे हल बांध देब। और ई गाय का 4-5 दिन लगातार 20-20 लीटर दूध निकाल दे, 5 जने लगा के दूध निकलवाए। देख ले पहले गाय का। आका टेंशन न ले, ई तो भैया मरत ही है तहार। कहाँ मरत या, इतनी मोट टाट या, तुका मरत दिखात या है? चला ठीक है आका, हम तहार काम कइ देबे, एक हमार शर्त ये है। का? अब हमार 1 साल पूरा होइ गया, अब हमें अंदर जाए दिया। 1 साल ना, 1000 साल बाद निकला, 1000 साल बाद तू अंदर जाबा अब। ठीक है, हगे मुँह तक जौन हो, सब हमरे खिया व्यवस्था लागा। आका ऐसे एकदम रगड़ा जादू निकला। रगड़ा वगैरह ना अब। हाँ। वो सिस्टम गा। अब एकर ले जा भूसा में अपने गाड़ी आओ, ठीक है? आका ऐसे ना करे। ऐसे ना करब हम। हियाँ एक हगला, वहाँ मूतला, और कोनो चीज चाहे बता, खाए पिए के सब तुका मिल जाए, ठीक है? आका ठीक है। अच्छा, हाँ। बताओ, ये काम करे का है ना? हाँ, एका चला, सब घास उखड़वाओ पहले, फटाफट करा एका। ओके आका। हाँ, जल्दी जल्दी। आका? हाँ। तहार काम सब कइ देहेन। तो? अब बतावा। जिनी, एक काम और करे का है। का करे का है आका? सबसे कहता चैनल सब्सक्राइब करें, सब वीडियो देख ले, चैनल सब्सक्राइब ना करते हैं, वीडियो लाइक ना करते हैं। ओके मेरे आका। हाँ। भाई लोग और जो भी हमारे बुजुर्ग लोग हैं, चैनल को सब्सक्राइब करिए, बेल आइकन जरूर दबाइए और चैनल का नाम है the barking boy 94। Video को लाइक जरूर करना, चैनल को भी सब्सक्राइब करना। और एक काम करे का है। हाँ आका। तहार गांड मारे का है का? नाही, फालतू बकवास ना करा। आका, मौसम बहुत सुहाना है। ए, नाटक ना है। हाँ। नाटक ना कर यार। अरे, ए आका। तो हेलो फ्रेंड्स, कैसे लगी वीडियो? अगर वीडियो पसंद आए, वीडियो को लाइक जरूर करना, चैनल पे नए चैनल को सब्सक्राइब जरूर कर लेना। तो चलिए मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो में, किसी नेक्स्ट टॉपिक के साथ। तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम। और रुको, रुको भैया, रुको, रुको। कहाँ जाता यार? चैनल सब्सक्राइब किया तो सब्सक्राइब ना करता, वीडियो देखा था, not subscribe, 50% हुआ। हाँ। ये लखाना चैनल सब्सक्राइब हाँ, लाइक ना करता। ए भैया, ललका बटनवा टीप दिया। अब तो नीचे आओ, तो नीचे आओ, तो नीचे आओ। घंटी दबाए दे सब जने। हाँ। सब जने सब्सक्राइब ना करता, 50% इतना आदमी आए जौन की का सब्सक्राइब ना करें, वीडियो देखा थे। तो भाई सब्सक्राइब जरूर कर दो। चलिए मिलते हैं किसी नए वीडियो में, किसी नेक्स्ट टॉपिक के साथ। तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम।